देखो भैया, और जेका नवा नवा बियाह भा है, अपनी इनकम, अपने कमाई के अनुसार लड़िका बच्चा पैदा करो। जितनी बड़ी चादर, उतने पाँव फैलाओ। नाते रिश्तेदार, टोला मोहल्ला, घर परिवार के चक्कर में ना पड़ो, नहीं जिंदगी नरक हो जाई भैया। हम भुक्तभोगी हैं, हमरे साथ का भा, हमहीं जानित भैया। साल उखाड़ होई, पता नहीं कहाँ थे यार कि इनका बड़ी टेंशन ना आती। जित्ते हमका टेंशन है, उत्ती उनका टेंशन है, घर परिवार वालन का, टोला मोहल्ला वालन का, नाते रिश्तेदारन का। चाचा कब बना रहे हो, खुशखबरी कब सुना रहे हो? हैं? हमरी अम्मा कहाँ है, एक और कर ल्यो, एक और कर ल्यो। हैं? बिटिया होइ गए तो एक ठे लड़िका कर ल्यो। हैं? बिटिया होइ गए, एक ठे लड़िका बहुत जरूरी है घर परिवार खातिर, हमार कुल का नाम रोशन करी। अरे यार, कौन कुल, कौन मर्यादा? हैं? अरे भाई, लड़की लड़का पैदा होती हैं, हाथी घोड़ा तो थोड़ो पैदा होती हैं कि हाथी घोड़ा पैदा होती। चाहे लड़की हो जाए, चाहे लड़का हो जाए, एक होक चाहिए। इन लोगन के चक्कर में पांच लड़का पैदा होइ गए। आज मान लो मेरे वहाँ कोनो काम कर रही, इनते कहि दो कि अम्मा, अपनी अम्मा से कही तो अम्मा, एक यहाँ जो वहाँ शौचा दो लड़कवा के हगे परा है, मुंह घुमा के चली जाती है। कहती हमका घिन लागत है। और पहले का कहते रहे, एक अउ होइ जान दे, एक अउ होइ जान दे, एक अउ होइ जान दे। हम पाछे कहूँ मरी जा रहन का, हम पाछे देख लेबे। हम कहे, अम्मा, हमार इतनी कमाई नहीं ना, हम का करिबे इतने लड़कन का? कहती, अरे, सब होइ जात है, अब हम पाछे हैं, तुम्हार मदद करिबे। आज मुंह घुमा घुमा चली जा रही हैं, कौनो नहीं आवत। हम सोचे रहन लड़कन के यहाँ हमार बढ़िया एक या दुइ लड़िका होइहैं, बढ़िया आराम से, चाहे बिटिया हो चाहे बेटवा, आराम से बढ़िया प्राइवेट स्कूल में पढ़इबे, नहीं होइ पा रहा है। अरे हम शादी ब्याह में तुमका बताई, शादी ब्याह में यहाँ पूरा घर नहीं जा पाइत, कपड़े भी नहीं रहत। अगर तिलकन में चले गए तो आधे लड़कन का लेके जाइत, आधे लड़कन के यहाँ उमा लेके जाइत बारात में। ये समस्या है, कोऊ देखा नहीं आ रहा। तुम खाए हो कि नहीं खाए हो, हैं? बड़ी बड़ी कलाकारी है भैया। आदमी अपने मतलब से मतलब नहीं रखत, दूसरे को कि उनके घर मा का भा, यो का भा, इधर का प्लग उधर, उधर का प्लग इधर। यह कर में अपन मजा आ रहा आदमी के। काल नन्हे के दुल्हन है, हमें दुल्हन से कहती, देखो इतने लड़का है, तुम्हारा कमाई धमाई है नहीं, तो धीरे धीरे लड़कन का बियाह करब शुरू करो, निपाटत रहो, अपने लड़का का बियाह कब करियो, इतना बड़ा होइगा। अरे हम सारे करी चाहे ना करी, क्योंकि बिये खातिर धरे, तुम्हार का जात, आय? तो बच्चन के का जात? काहे दूसरे को में घुसती हो? तुम्हारे बच्चे के बातन में यहाँ आके इतने लड़का पैदा कर डारा, समस्या जूझ रहे ना, आय? ऐसा लागत कि धरी हो लाठी भी घुसेर दे भभूने में यहाँ, गलफर फाड़ डरे हंसी आते। यो करियो, वो करियो। अरे हम लड़का बच्चन के पढ़ा लिखा रहे हैं, पढ़ी लिखी जाए, नौकरी चाकरी लग जाए, कुछ जाए, काहे? तुमका का करे के? जैसे तैसे। खाली यह तुमका चिंता सब आ। बियाह कब करियो, यो कब करियो, खुशखबरी कब सुनाइयो? अरे यार, नरक होइ गया जिंदगी। ये ले भैया, और करन, कोऊ चक्कर में ना पड़ो, घर परिवार वाले कोऊ हाथ नहीं सका। घर परिवार वाले आज के डेट में सबसे बड़े दुश्मन घर परिवार वाले हैं। कोऊ खड़ा ना होई, तुमहीं के भोगे के परी। तुम तो अपन बीती बता रहे हैं। अब तो खैर लड़का बड़े बड़े होइ गए, बड़े होइ गए, चड्ढी नहीं पहना, उनकी चड्ढी लाई कि अपन चड्ढी लाई? हाँ? इनका का, ई तो कह के चले जाई। इनके सबके चक्कर में न पड़ो, अपने हिसाब से लड़का परिवार, घर परिवार अपन बढ़ाओ, वो करो और अपन जीवन जियो, सही से जियो। ठीक भैया? हाँ।